यनकै दिया खाना आनी के। सोवत यहाँ जैसे लागत बा, वो भए हैं। दुलहिनिया, ए दुलहिनिया, हे देखा या का है, देखा दिया बहिनी, मेकअप वेकअप लगाए के लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर सब पोत के तब सोवत बिया। हे राम, का बूढ़ा, इतना जोर नींद लाग रहा है कि जगाए दियो। का रे दुलहिनिया, आज खाना वाना बना बाय कुछ कि नाय? खाए के मिले कि नाय आज? कि आज भूखे रहे के बाय? कब से वहीं दुआरे बैठ के लखत ही, अब आवे हमार पतोहिया, अब आवे पूछे खानवा की दाएं, चली खाई दुई कवर। का मम्मा, खाली हमहिन तुहका देखात है घरा भरे में? अरे घरा में हमार देवरानिया जेठानिया दुई जनी तवा है, उनके सबका नाय कह पाउती तू, उनके सबसे नाय खानवा मांगे पाउती? अरे देवरान जेठान यहाँ घरा में तो तुहू तो जेठिया है। जेठी है। अरे हम तो दुई नंबर पे है ना। माने तू दुई नंबर पे है तो कौनो कमवा न करबू? अरे अम्मा, हम कही तो बड़की जनी जवन यहाँ वही कह लिए, नहीं तो छोटकी जनी कह लिए, का हमहिन है अकेले? हम कौनो काम धाम न करब। हाँ। अरे का भा अम्मा, का होइगा? अरे आज खाना वाना कुछ मिले कि ना मिले? अब आखिर तोहरन सब बतावा, का करे हम पतोह लइके आए ही, का करे लइके आए है तोहरे सबका? अरे तीन तीन जनी यहाँ, कम से कम खाना पीना तो टाइम से बनाए के दे दिया करा खाए की ताईं। अरे बूढ़ा, ये तोहका कवन खाना पीना बनाए के खवाए पइहैं, ये तो फैशन में चूर रहथिन हरदम। हाँ, हाँ, करत तो है ये फैशन, काहे ना करब? करत तो है ये फैशन, का हमें केहू डर परा बा? हाँ, तब अपने घरे से दहेज लेके आए, कौनो फ्री में ना चली आए है, जानी कि ना? हाँ? हम तो दहेज लेके आए, तोहरे सब का लेके आए हैं? हे देखा, दहेज लेके आए हैं। देखा तो बहिनी कस करती हैं। ये लखा बूढ़ा, हमका ढेर मटकाई ना, हाँ, ये का हम बताई दिए थे। मटकावा सटकावा दी ना है, हमका खाना चाहिए बस। खाना ना तो पीना देबै तुमका। अब वहीं ईंटा पाथर ले आओ, भर लिहो मुँहा में। हाँ? अच्छा हे अम्मा, हे बड़की दीदी के बलाई लिए ना। बड़की दीदी के बलाई ली। सब जनी खाली हमरे पटियाई करिहैं, वरना ये जनी हाथी हैं, खाई लइहैं, भरी लइहैं और चट्टान इस पर गई हैं। तू वहाँ तो तू हमरे पीछे, ये यहाँ तो ये हमरे पीछे, और जीजी यहाँ तो जीजी हमरे पीछे, सब जनी हमरे पीछे पड़ी हैं। खाली ये हईमत पटीदारी करे कह दिया बस, और कुछ नहीं। हाँ, हाँ, काहे तुहिन कुल करबे करत हो, मार सपार सपार धर दिए यहाँ सब। हाँ, नहीं हम नहीं करते तो तू करत हो, तू और बड़की जीजी करत हो ना, हम तो बैठी रही खाली। अच्छा, तोहरे तीन तीन जनी यहाँ चाहे कुछ करा धरा और चाहे ना करा, लेकिन हमका टाइम टाइम से खाना चाहिए बस। हाँ तो बूढ़ा एक काम करा, सबके नंबर लगा दिया, तब पाबू टाइम टाइम से खाना। अब हम ये किस पंचायत हुआ बा? और हमका के बलावत रहा, हम तो गोबर पाथत रहन, चली आयन। कौन बात ये बतावत जा? अरे दुलहिनिया देखत है या के? पसरी बा या समियर जैसे लागत बा, एक महीना सोए नाई ना। खाली खाना बनाई लिहिन, अब अपना खाई लिहिन, ओकरे बाद ढारी दिहिन खटिया पर, चाहे केहू खाए और चाहे ना खाए खाना। अरे अम्मा, हम तो ललकी कब्बे ना कहन कि खाना बन गया हुआ तो अम्मा के ले जाके परस के दे दे, खाई ली। अरे बहिनी, कब से वही दुआरिया बैठ के त लखत ही, अब बनाए खाना, अब तैयार हुए, दुई रोटी खाई। अरे अम्मा, वो तो जब एक गोहरे तब हम कहे निकल ललकी से कि ले जाए खाना दे दिए। ये लखा जीजी, जेठान यहाँ तो जेठान बन के रहा, मलकिन बने के कोशिश ना करा, जानी कि नहीं? हाँ? अरे बड़की जीजी, अम्मा खाना मांगी रही इनसे, कहत यहाँ जा तू बनाए के खाई लिया। शादी बियाह कई के आए हैं, बूढ़ा बूढ़ा खाना वाना बनाए के खवाई है। का खाली अपन इंता बनावे जाना थी, न अपने खाए जाना थी? अरे तो तू ही न बनाए के खवाई दिया करा, का तू बियाह कई के ना आया है? अरे तू छोटी है तो ज्यादा खोट करती है, तू छोटी है तो होगा तब और आगे करे के चाही। ये लखा ललका जीजी, ज्यादा खोट खोट ना करिए, का हम बता दिए थे, नाहीं तब ही गउँवा भरन तू का दौड़ा दौड़ा मारब, हमका जानती ना है बही। हाँ, हमहू के उसका मना है भाई, हमें जानत कहाँ है तू, हम खाली बोलबे नाय करी थी। सब जनी अनके वनके देखी दाखा करती है, जे एक एक काम सब जनी करे लागन ना, त घरे कुल काम होइ जाए, एक काम ना छूटे। तब केहू बतौबे ना करे के परत कि फलानी का कइ लिया, फलानी का कइ लिया। जाती ना बड़की जीजी, जा अम्मा खाना परस के दिया। अच्छा, हम का करे दी? हम का करे दी खाना जाए की? नहीं, नहीं, बतावा, हम का करे जाए खाना दी? अरे मोटकी का करे दिए? मोटकी तो अबहीं गोबर पाथ के आवत बा। तू का करती रहे? तू तो वाला की सोवत ही रही हो। करे ललकी, खाना तय बनाए है तो हम का करे परस के दी? अबहीं हमार बिटिया पढ़ के आए 12 बजे, तब का खाना परस के ना दिहु। हमार बहिनी तू खाना ना दे पावत रही हो, कई घंटा लागे जात खाना परसे में। उतना हम घास छोले गए रहन, घास वास छोड़ के आए के तब अपने बिटिया खाना दिहन तब खाई। अरे कुछ ना बहिनी, कुछ ना, ये खाली बनाई लई है, खाई लई है, अब खाए के वाली जाई है, गद्दा बिछाए के बढ़िया वाली जाई है, पंखा वंखा चलाए लई है, कूलर पंखा। हाँ, काहे ना बिछाओ गद्दा गलैचा? गद्दा बिछाओ, पंखा चलाओ, कूलर चलाओ, एसी चलाओ, अपने नैहरे से लाई, हमार भैया दे, हमार बाबू दे हैं। तू तो ना खरीद के देहे है गद्दा गलैचा, कूलर पंखा। हमारे नैहरे से अब हम तो बिछा बिछा सोबे करबे। हमारे बाप भाई देहे हैं तो हम सोवत ही है। हाँ, हाँ, काहे नहीं, तोहर बाप भाई देहे हैं ना। हाँ, ये तो बताए हुई हैं, खाना बनाई लिहू, अपने खाई लिहू, अब क्या कह दिहू ना। खाना वाना खाए के दिन और रात खाली सोवा करे, कूलर पंखा चलाए चलाए। काहे से और कुछ करे धाए तब आई नहीं तुमका। हाँ, तो सो काहे ना, अपने घर दहेज लेके आए हैं खूब। इनके सब का लेके आए हैं? इनके सब तो कुछ नहीं लाए हैं, एक ठो पंखा नहीं पाए हैं। अरे दुल्हनिया, कितना दहेज लेके चली आई रहे, कहाँ धरे? हमका तो नहीं देखान कहूँ। कौनी वरिया धरा बा, कौनी कोठरी में? हमहू बतावा। चली हमहू तो देखी, कितना दहेज लेके आया है तू। हाँ, तू ना धरे है तो हम ले जाए, ले जाए धरे है कोठरिया में भरी भरी। हम तो कुल ले जाए, ले जाए धरे है ना, चली तू का देखाई का, का उपाय है, का नहीं। आखिर कुल चीजिया हमारे घर से आए रहा, आटा चाउर तोहरे किहाँ नाहीं रहा, आटा चाउर आए रहा कुल। हमरे माई कुल चीज पहुँचाए देहे रही, चार बोरिया गेहूँ देहे रही, दुइ बोरिया चाउर देहे रही। और रोटी बनावे के तोहरे घरे में आटा नाहीं रहा, एक बोरिया आटा देहे रही भर के हमार माई। भुलाए गए कुल बूढ़, हाँ? अरे अम्मा, वही रीज फ्रीज और वॉशिंग मशीन लेके चली आई है ना, तो वही तुमका रोज ताना सुनावत हिन, ताना। अरे बूढ़ा, हमरे सबके जमाना में नाहीं चलता रहा, नाहीं तो हमरो सब पाए होतन, हमरा सबका मिला होत। लेकिन ए माई, तू चिंता ना करा, अब की हमरे शादी सालगिरह पे हमार माई कुल चीज हमका देइहैं। अबही परसों फोन करे रही हमार माई, कहत रहिन, "बस बहिनी, 2 महीना रुकी जा, तोहरे एनिवर्सरी पे हम कुल चीज दे दियबै, कूलर, पंखा, रीज फ्रीज, एसी, सब कुछ खरीद के देइहैं हमार माई।" अरे जिज्जी, इनके घर से दहिया जाए बा तो ये सोचत यहाँ कि हम कुछ करी ना यही घर में, खाली बैठ के राज करी राज, अपने सब इनका बनाए बनाए खवाई और ये खाए बैठ के। और का, राज तो करबे करब का, तोहरे सबके किनाए नौकरानी बनी रहबे? तोहरे सबके हियाँ से एक ठो चम्मचवा ना आए, बाकी एक ठो चम्मच आए हुए। हमरे घर से महन्ना बर्तन आए रहा। नाही, कुल तो तोहरे नैहरवा से आए रहा, हमरे सबके हियाँ से कुछ ना आए रहा। हमरे सब तो भीख मांगी थी ना, हमरे सबके कुछ है ही नहीं ना। अरे बहिनी, इनके जवन जवन बात ही निखरत बा, जैसे लागत बा ये राजा के बिटिया हुए, हमरे सब भिखारी के बिटिया हुए। अरे बहिनी, करिहे ना राज, राज करे के तो बियाहवे करे हैं। हे अम्मा, हम तो कही कि अलगे कही दिया, जब मुड़वा पटक पटक चारी वरिया छौछियइहें ना, तो इनके समझ में आ जाए। अबहीं तो हमहू दखिनाही साथे माई कुल काम कइ ली थी, जतना ही ना इनका करे परत ना, उतना ही बढ़त चली जाती हैं। अरे मटकी, हमहू के लागत बा, इहे करही का परे। हाँ अम्मा, इहे भले रहे। हाँ, तो इहे करबे करबो, इहे सीख के आए अपने नैहरवा से ना, तो इहे करबो। नैहरे में रहो तो अपने भैया भौजी का अलगे कइ दी सबका, अहिए ससुरारी में है तो यहू सबका अलगी बिलगा करवाई देबू। आखिर ये तो तोहर माई पढ़ाई सिखाए हैं तू, हैं? अरे का हमार माई सिखाई, हमार माई तो तोहिन हुआ। तू जहाँ रहत वहीं आगी लगाए रहत, वहीं झगड़ा करावत हो। नैहरे में तो नैहरे में, अहिए ससुरारी में है तो ससुरारी में। खनिया करी ता झगड़ा, खनवा करी ता झगड़ा। हमें लागत बा जीजी, ये जादू मंत्र से कुल देखा करत हिन, नैहरे में का हुआ बा, ससुरारी में का हुआ बा। लाला बाबा तो हईन गए हैं ना, जइहीं काहे ना। और तोहरे दू जनी जब कायदे से रहत जाबू, हमका बनाई के खवाबू, तब तो हमरे में रहत पाबू। और इनका तो हम अलगाई दियब, इनका अपने में ना राखब। हाँ, हाँ, कह दिया बूढ़ा, हमका अलगे कह दिया, हम होई जाब अलगे। हम तोहरे सबके भरोसा ना बैठे हैं, जानू कि नाहीं? हाँ, हाँ, कह दिया अलगे, कह दिया, का करबू जा। हाँ, अम्मा अलगे कह देबू ना, तब ये अपन काम करिहैं फटाफट, नहीं वैसे नहीं माने वाली है। हाँ, हाँ, कह दिया अलगे, कह दिया, हमहू देख लियब। बोलत हिन बहिनी ऐसे मियर कि जैसे लागत बाय हमार माई होई जात हिन। हाई नीक नीक मसालेदार खाए जानत हिन बस। खइहैं, नहाइहैं, धोइहैं, क्रीम पाउडर लिपिहैं, पोतिहैं, मेकअप करिहैं, सजिहैं, धजिहैं बस। और ओकरे अलावा कुछ आवत है करे का कि करबे करिहैं? सकल न सूरत चली है वो बने। जवन कहा बा बहिनी, जवन कहा बा बहिनी, ना मुँह चिकनी हो, दका दका। ये लखा जीजी, हमरो एक बात सुन लिया, सकल सूरत पर तो जाइम ना, तोहरे सबसे खराब नाय लागी थी, जानू कि नाय? तोहरे सबसे तो नीका है मेकअप करब ना। बांदर यस मुँह ले ले चली है वो चौबला पढ़ावे। हमरी के तना नीकी तो हइये नाय हो, हमरी के तना नीकी होती तो तोहरे सब हरदम लाली लिपस्टिक लिपा पोता करती हो। आ तोहरे सबके तो जुहाते ना हुए, का लाली लिपस्टिक लगाऊ हो? अरे नाही, तोहरे जुहात बा, तुही लाली लिपस्टिक लगावा, हमरे सबके कहाँ बा? अरे जीजी, इनका दुल्हा कमाए कमाए दियत है ना, धरत ही है बटुअर बटुअर। लाली लिपस्टिक लगावा, चाहे क्रीम पाउडर लगावा, आ चाहे जवन लगावा जीजी, बड़ी आए हैं सजाए धजाए वाली। करे के ना धरे, खाली मुँह चिकनाए लई है बस। जैसे लागत बा इनके मुँह चाटे के हुआ आवत बा। बची रही ना कुकुरिये चाटी लई जाए तोहर मुँह। नहाए धोए लई है, झुमका पहिर लई है, लाली लिपस्टिक पोती लई है। जैसे लागत बा बहिनी आसमान से उड़ के आए हैं, इनकी केस के हइये नहीं ना। चली यहाँ मार हीरोइन बनाए। आग लागे जरा जाए बहिनी, ऐसा से मेहरारू का। बहिनी हम तो कही तो भीख मांगे के खाए ले चली जाए, मुला यस पतोह ना मिले। अरे बूढ़ा, तू हमार छोड़ा, पहले अपने दोनों बिटियावन के देख लिया। तोरे जवन चंपा बसंती दोनों जनिया हैं, कहूँ रोडे पर भीख ऊख मांगती हुई हैं। ये लखा हमरे बिटियन पर तो जाइम ना, एका हम बताई दिए थे ललका। बिटियन पर जाबो तो यही लागे तुमका अब्बे काट के धई दिए। हाँ, एका हम बताई दिए थे। हमरे बिटिया तोहरी केस ना है, जानी कि नाय? अरे वहाँ का बढ़िया के पढ़ाई लिखाए है, बड़े बड़े स्कूल में लायक बनाए ही, लायक। हमरे बिटिया कहती है भीख मांगत ही, भीख तोहर माई दादा मांगे। अरे अपने बिटियन के घर बढ़िया घर मा करे है, राज करती है राज। हाँ, कौनो ऐसे वैसे ना है। अरे तो अपने बिटियन का लायक बनाई ही, लायक। तब पाए हैं बढ़िया घर, पाँच पाँच मंजिला का घर बा वनहन के। नाही माई, ये जानते हैं सब ये नहीं खान मंगती नहीं है। अच्छा ये देख नहीं, अपना से बहुत करेगा। अब तो ना हम कुछ करब और ना तई कुछ करे। चल वो अपने से वोलर वोलर सुआवा जाए। हाँ, हाँ जीजी, चला, अब ये नहीं कुल करी है अकेले। ले लिए कुली मजा, ले लिए। बहुत होएगा, बहुत देखिया होगा, बहुत कह चुका बा। चल लकी नहीं, चलो, अपना सब सुआ जाए, पंखा चलाए, चलाए। हाँ, हाँ, चला जीजी, चला, मारेंगे ही। अरे हे, हे, कहाँ जाती है सब जनी? रुका, रुका। हमरे सब का करे रुकी, मारा वहीं अकेले। हमरे से चलत है सुअवै, जब तक कुल कइ ना लियो तब तक हटियो ना। मरतिउ ना, केस कहत हैं सब जनी। लिया, होइ गयू तरह दी, होइ गयू। अब जैसे जैसे तू सीख के आया, जैसे करती है, वैसे उन्हन सिखाती हैं तोहार देखी दाखा। जवन तू सिखउबू है तो करिहैं, अगवा तू करबू, पाछा में उन्हन करिहैं। अच्छा ए अम्मा, अम्मा, चली आवा, आवा खाना दे दी, खाए लिया। हाँ चलू बहिनी, आवत है, बड़ी जोर भूख लाग बा हमरे। तौली ते परसो हम हाथ धोए के आवत है। आवा अम्मा, चली आवा, उनके चक्कर में ना रहा। चाहे तो सगरा रतिया ले ऐसे भूखे रह जा, लेकिन उनका कौनो असर ना पड़े। चली आवा अम्मा। हाँ हाँ, जा बूढ़ा टूढ़ा जा, उन्हीं मटको दइहैं बा तुमका बनाए बनाए। हमरे तो कर्तव्य नहीं ना, उन्हीं सबके कर्तव्य है।